अरे, ई देवर जी काहे मुँह लटकाए बैठा है? अरे का भवा देवर जी, काहे के मुँह लटकाए के बैठा है? अरे भौजी, का बताई, हमरे बड़ी टेंशन होइ गई बा। केथू के टेंशन देवर जी, का होइ गवा? हे भौजी, का बताई, अपने मेहररुआ क ओहि दिना जांच कराए रहन और रिपोर्टवा में टीबी निकरि गवा बाय। अरे मोरी मैया रे, अरे भैया, टीबी तो बड़ी भयंकर बीमारी हुअत है। हाँ भौजी, उहै तो टेंशनवा हमरे होइ गा। आखिर इतनी भारी बीमारी कैसे होइ गई हमरे मेहररुआ के? अरे भैया, बीमारी कौनो भरोसा नाहीं ना, कब केकरे कौन बेरामी होइ जाए, जाने? लेकिन तू टेंशन काहे लियत हा, सब ठीक होइ जाए। अरे भौजी, ऐसे कैसे ठीक होइ जाए? तिनची बढ़िया इलाज कराउब अपने मेहरारू क तबै न ठीक आए। और उहौ कौनो भरोसा नाहीं ना कि इलाज के बाद ठीक होए कि ना ठीक होए। अरे तो देवर जी, इतना टेंशन न लिया, खा पिया और मस्त रहा, सब ठीक होइ जाए। अरे भौजी, टेंशन लेहे काम कहाँ चले? कौनो डॉक्टर के ले जाई, उनका देखाई और अच्छे से इलाज कराई। उहै तो देवर जी, टेंशन लेहे काम न चले, तिनची धीरज से काम करा और सब ठीक होइ जाए। अच्छा, तो माई के टीबी होइ गए बा। अरे राम राम, टीबी तो बड़ी खतरनाक बीमारी हुअत है, जल्दी ठिकात उकात नाय। चला बढ़िया बा टीबी, भगवान करे ठिकाबै न करे। अगर हमार देवरनिया न ठिकाए तो हमार देवर जी ओका छोड़ देइहैं और चाहे मर मुराई जाए। ओकरे बाद अपने देवर के बियाह हम हुए न दियब। हाँ, तौने वनहु के हिस्सा हमें मिल जाए। अब जात है ई बात बूढ़ा से बताउब, और बूढ़ा तो कहबे करिहैं, हाँ ठीक होइ जाए, ठीक होइ जाए। अरे हम ठीक होए दियब तबै तो। टीबी भवा बा, मार टेंशन न भवा है। अरे टीबी भवा बा, मर जइहैं, हमारा और फायदा होइ जाए। मर जाए तो देवर के बियाह हुए न दियब, और कुल प्रॉपर्टी होइ जाए हमार। बढ़िया पूरी जायदाद के मालकिन होइ जाब, कौनो टेंशन नाहीं ना। चलत है बुढ़िया से बताउब, अब बुढ़िया का खूब भरब। हाँ, नहीं तो जान ले बुढ़िया तो कहबे करे, ठीक होइ जइहैं, ठीक होइ जइहैं। अरे ठीक तो हम ना होए दियब ना, आराम से मर जाए और एक किनारे कइ दिया जाए, बढ़िया देवर का बियाह होए ना दियब और पूरी जायदाद हमारी। चला, चली बुढ़िया का कान भरी। माटी के ई बनल शरीरिया, माटी के ई बनल शरीरिया, माटी में मिल जाई हे भाई हो, केहू कुछ लइके नहीं जाई। हे बहिनी हो, केहू कुछ लइके नहीं जाई। माटी के ई बनल शरीरिया, माटी के ई बनल शरीरिया, मटियै में मिल जाई हे बहिनी हो, केहू कुछ लइके नहीं जाई। हे बहिनी हो, केहू कुछ लइके नहीं जाई। अम्मा हो, हे अम्मा। का बड़की दुलहिन? हिया अम्मा, अबहीं हम देखेन, छोटकऊ वही दुआरवा मुँह लटकाए बैठा है खटियावा पे। तो हम गएन पूछेन, हम कहेन, "का भा हो छोटकू, केस मुँह लटकाए बैठा है?" तो कहत है कि भौजी हो, हम गा रहेन अपने मेहररुआ का जांच करावे, और जांचवा में ओकरे टीबी निकरी बाय। अरे हमारी मैया हो, अरे टीबी तो बड़ी भयंकर बीमारी हुअत है। तब का अम्मा, बहुत भयंकर बीमारी हुअत है टीबी। अरे मोरी माई हो, तब तो ओकर बढ़िया तगड़े में इलाजो करावे के पड़े। धरे है पैसवा? अरे नाई पैसा धरे है, तो घर दुआर खेती बाड़ी बेच के अब कैसे सुई दवाई कराउब? का बिना दवाई कराए उ ठीक होइ जाए? हाँ बूढ़ा, ढेर तोहरे चिंता दबाए बा दवाइया करावे का। आ मर्जिया नाई देखत हऊ केतनी खतरनाक मर्जी बाय। अबहीं तो वही अकेलवे रोगानी है, आ तू चाहती है यही सब रोगाई जाए? कैसन मर्जवा नाई देखत है? और का बूढ़ा, उ फैले वाला रोग हुए, बिहान का तू करबू, और हमहू करबै। और उनका तो बिहान का दूसरे घरे जाए के बाटे, जइहे वनहू, जेकरे घरे तुहू करिहे वही। हाँ, बियाहवै न हुए जौने हमार। हाँ, अरे बाप रे बाप। हाँ, यही ढांसत ढांसत सबके पता लगे, एक जने हमरे यहाँ उन्हीं अकेले कमवैया है, वनहू जाए जहाँ काम बूत करे जाए, चार मनई रह बेरावे लगिहैं। अच्छा, ई फैले वाली बीमारी हुए, सबका पकड़ लियत है, आय? तब का अम्मा, एतनी खतरनाक बीमारी बा ना कि जेकरे भई रहे ओकरे साथे तू खाना नाय खाए सकतू। कीटाणु उड़त है अम्मा, कीटाणु, कीड़ी उड़त हिन, कीड़ी खोखे पे। सही कहती है भौजी, हमरा जिंदगी यही में नाश होई जाए। तब का हो बिट्टी, तब काव करी दुलहिन? आई हम का बताई बूढ़ा, काव करा काव नाय। हम तो ई कहत है ना अम्मा, छोटकऊ के बलावा और छूत छुटैया कराई लिया। कइ दिया जाए। देखा अम्मा, हमा ढेर सोचा वोचा ना, ढेर सोचबू ना तो जिंदगी होइ जाए खराब। धीरे धीरे उहे बेमरिया सबके पकड़ ले और सब जने जाबा मरि मुराए। हमका तो भैया नाय मरे के बाय। हे भौजी, हमहू का नाय मरे के बाय। बूढ़ी, तू का कहती है? तोहरे अगर पकड़ लिहिस ना तो अबकिन ठंडी में निपुटि जाबू। अरे हमारी माई हो। हे अम्मा, छोटकू अबहीं कई भरे खाइए है, छड़वाई दिया उनका मेहरारू, दूसर बियाह कइ दिया जाए। सही कहती है दुलहिन, हमरे भैया के तो जिंदगी नास होई गए। अबहीं हमार भैया कई दिन के हुआ बाय करे। अरे अम्मा, वही नानी जनमै के रोगही हईन, देखइन में लागत रहिन पहिलवई से। हे भौजी, सही कहती है, और हमार भैया कहाँ एकदम हीरो यस कइ। अरे मोरी माई, हीरो यस कइ हमार बेटवा रहा, उछिन्नी गाड़ा अगुआ लाई के का जानी कहाँ से हमरे बेटवा के जिंदगी बर्बाद कइ दिहिस, हमरे बेटवा के गोड़े में बेमरही सेमरही लाई के बांधी दिहिस। ये अम्मा, सब जान बूझ के करे हैं, हाँ, जान बूझ के लाई के बर्बाद किहिन जिंदगिया। हे भौजी हे, हम तो कहत हई रोगही बियगदही हइये हैं, अबहिन से हटाई दिया तब जान लिया बढ़िया होई जाए। हाँ, और का अम्मा, हमहू तिहे कहत हई, अबहिन से हटाई दिया, बहुत लड़की मिली है, एक से एक रिश्ता मिले देवर जी की ताई। सही कहत हई अम्मा, एका हटाई दिया, निकाल दिया घर से, नहीं सबके रोग पकड़ ले। लेकिन का रे पतोहिया, कवन अकिल लगउबी वका छोड़े की ताई, ऐसे आसानी से थोड़ा ऊ छोड़ी दे। अरे हे अम्मा, दिमाग लगावे तो तू चिंता ही न करा, दिमाग हम लगाउब। हाँ, बस खाली तू हाँ कइ दिया। हे माई हे, तू अगर ठान लेबू ना तो सब होई जाए। हे अम्मा, चला छोटकू के बुलावा जाए, उनका समझावा जाए नीक के, और कहि दिया जाए छोड़े का, तो छोड़िहैं कैसे ना। चला फिर ठीक बा, कहा जाए बलाई के। अहे अम्मा, अगर छोटकू ना मनिहैं, तो कहि दिहू अपन मेहरी लइके जइहैं, अलगे रहिहैं, अपन ओनहु रोगियइहैं। हम तो ना जाब कुछ करे। चला फिर ठीक बा बड़की दुलहिन, जैसे तू कहती है वैसे होए। हाँ रे माई, हटाई दे भौजी का, नाहीं उनका बेमरिया तोरे पकड़ ले, और तै मरि जाबी तो हमार बियाहवा के करे? हाँ? अरे नाही बहिनी, शुभ शुभ बोला, ऐसे कैसे होई जाए? अरे हे अम्मा हे, ई ऐसन बीमारी हुई ना कि एक दाई पकड़ ले तो तोहरे लगे टोला पड़ोसी के मनई न बैठिहैं। अच्छा चला फिर ठीक बा, बतिया करी अपने बेटउआ से, फिर जैसे जैसे तू कहती है वैसे वैसे होए। हाँ चला अम्मा चला, यही लागे चला। अरे राम हो, अरे माई हो, हमरे तो अन्ना सहिन खोखी आवे लाग। अरे मोरी मैया रे, अरे दैया रे, कहूँ हमरे तो ना पकड़ लीस टीबिया। अरे बहिनी, रोज वही के हथवा के चैहा पी थी, वही के हथवा के बनौका खनवा खाई थी, लागत बा हमरे तो ना टीबिया धई लिहिस। अरे मोरी माई हो, अब का होए? हाँ डॉक्टर साहब, का कहत हैं? नाही, नाही, 3-4 महीना बीत गवा बा। अच्छा, तो फिर काल्हि लइके आई? नाही, नाही डॉक्टर साहब, पैसा चाहे जेतना लागे, कुल हमरे घरे वाले दइहें, बस खाली आप ठीक कइ दिए। अरे हे भैया, सुन तो। अच्छा, तो ठीक बा डॉक्टर साहब, कल हम लइके आई थी। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, ठीक बा, रखा। अरे हे बेटवा, कैसे बतियात हया तू? अरे माई, का बताई, भौजी बताई नाहीं तुमसे कुछ? हाँ, हाँ, बताइन त तोहार भौजी। सुना, पहिले हमार बात तू सुना। ई बतावा बेटवा, एतना लंबा मर्ज भवा बा ओकरे? हाँ माई, लंबा मर्ज त भवा बाटे, और लंबे समय तक दवाइयो चली। अबहीं हे डॉक्टर साहब से बातें करत रहन हम, डॉक्टर साहब कहिन लइके चला आवा और बढ़िया से हम इलाज कइ देबे, ठिकाई जइहें। अरे भैया, उ बड़ी भयंकर बीमारी बा, बड़ी खतरनाक बीमारी बाटे, उ ठिकाए उकाए ना। एक काम करा बेटवा, वका छोड़ी दिया। ई का कहत है रे माई, पगलाए गए है का? का पगलाए गए है, सही तो कहत है। अबे तनी भयंकर बीमारी बाटे, अबे कुल घरन के होई जाए, तो कहाँ से हम सबका सुई दवाई कराउबे? खेत बारी बेच के कराउब कि हुआँ घर दुआर बेच के कराउब? का रे माई, बियाहवा के फेरवा लेहे रहन, ओकरे सथवा त काव काव कहे रहे पंडित जी? का रे भैया, तहूँ पगलाइ गए है का एकदम से? सही त कहत बा माई। रोगही बेमरही मेहरारू बा, ओका राखे कवन फायदा बा तुहैं? अच्छा मोटका ढेलका हौ, तू ना बोला करा बीचे में। अबहीं तोहरे मेहरिन के भय बाटे, पता लागे हमरे कुल घरन के होई जाए, तब तब और आफती होए। बस माई, अब इससे ज्यादा कुछ तय बोलू ना। कहो हे देवर जी, अम्मा केतना जोर चिल्लात है, काली का आई बड़ी नीक होई गई, अमाई कुछ नाई भई। अरे भौजी, तै ना समझ में माई काव कहती बिया, कहती बिया वका छुआड़ी दे। तो का हम गलत कहती है अम्मा, सही कहती है। वह रोगाई गई है, उनका रोगिया हमरा सबके पकड़ ले तो का होए? अरे भौजी, तै कौनी मेर बात करत है, हाँ? पगलाइ गए है का? पगलाइ नाई गई भैया, हम सही कहत है, पगलाइ तो तू गवा है, ओकरे भतार काटी के पाछे। आखिर वो हमार मेहरारू हुए। इनका बेरामी कटाऊ बहुत तेज दिमाग चलत बाटे, बहुत दिमाग लगावत है। कोहड़वा तै ना बोला कर बीचे में, हमरा बीच में तै बोला ना कर, भड़की अस मुँह लइके। हमरे त ई नाय समझे में आवत बा, तोन्हन कुल मिला का होई गवा बाय? कौनो प्लानिंग बने बने आए है का तोन्हनी? अरे हे भौजी, समझउतू काहे ना एका बउचटवा का? अबहीं केतनी उमर बाय, जिंदगी आपन नाश करे पे लागा है। का रे हे भैया, अबहीं त कई रोज का है, ओका भगवती माई पकड़ के लइके जाए अगुआवा का। हाँ, उछिन्नी गाड़ा लाई के तोरे गोड़े में बांध दीस, रोगही बेदही का जानी कहाँ से। तू का करबा? चला अबहीं से लइके वनका ढुआवा, फिर घर में और सबका होई जाए, चला औरो सबका ढुआवा। लइके यही सबका झंखा झुरा, हम तो सबका दवाइये करावत करावत तबाह होई जाबे। अरे बप्पा रे बप्पा, अरे मोरी माई, तोन्हने एकदम से पगलाई गा है का? अरे हे अम्मा, तुमसे बताए रहन ना पहिले वही। अरे उ जनमे के रोगही बाटे, ये समझत नाय है। अच्छा हे भौजी, हमरे मेहरारू के विषय में अब ज्यादा फालतू न बोली। हाँ, हाँ, भौजाई तो सबका तीती रहबे करत हिन, सबका भौजाई के बात खराब लागत है। अरे भौजी जनती ना, खाली अपने मेहरी के प्यार में पगलान बाई। अरे भैया, उ रोगही बा, रोगही, बेमरही सदाई का है। ए भौजी, शरीरिया सबका एक्कै हुए, केहू के भी शरीर में कभो भी कौनो भी रोग होई सकत है। हे देवर जी, बहुत ज्यादा मोहात है मेहरी का ना, जा तू अपन मेहरी लइके रहा, हम तब ना रहा तोहरे सबके साथे। हाँ, जा तू वहीं रहा अपने मेहरी के लइके, अम्मा ना रही है तोहरे के साथे। हे भौजी हे, तू पहिले आपन देखा, अब अम्मा के ना ज्यादा चलावा, अम्मा के हम समझाई लियब। हाँ, हाँ, ठीक बा, समझाई लिया अम्मा का। हे माई हे, हो उहे टुटहकी मड़ैया दई दे, वहीं में जाए लइके रहा अपने मेहरी का। घरे में ना रहे दे माई। हाँ, हाँ, घरे में त ना रहे दियब, घरे में ना रहे दियब, कतई ना रहे दियब। पगलानी है का माई? घरे में ना रहे देइहैं। हाँ, हाँ, ना रहे दियब घरे में। कहाँ इनके सब जनी के हमरे मेहरारू के साथ दिए के चाही, मनोबल बढ़ावे के चाही कि हाँ, धीरज धरा, सब ठीक होई जाए। कहाँ ये सब जनी अलगे हवा लइके उड़ती हैं। हमार मेहरारू हुए, ओकरे चाहे बेरामी होई के हुए, चाहे जवन रह के हुए, हम ओका लइके रहब साथे, हम ना छोड़ पाउब। अरे भाई छोटकऊ, काहे पगलाई गवा है? तुहे अपने शरीर के महमाया नाई ना। अरे ओकरे टीबी भा बाटे, ओकरे साथे रहबा तो तोहरे टीबी होई जाए। अरे हे भौजी हे, का जनी का एकरे दिमागवा में भर देहे बा, एकदम वही वाली करत है, अपने सबका बतिया ही नाई मानत। झोखरा पकड़ के झोंटवा अब्बे तोहार उखाड़ी लेब, हाँ, जौन नकुनवा टेढ़ कई के बोलत है यू। ए, नकुनवा टेढ़ कई के बोलत है। तब का ओकरे चुरैलिया के पाछे एकदम परेशान है तू? बेरमही काई कहाँ के। ज्यादा ना बोलत है, छोट बहिन हो तो छोट बहिन खान रहो। हाँ, हाँ, देखत है, जब से मेहरी आए ग बाटे, तब से न माई का को बात सुनत है, और न हमरे कौनो बात सुना। अरे, जहाँ माई सही कहे, अच्छा कहे, तहाँ सुनब, और जहाँ अच्छा ना कहे, तहाँ का करे सुनब? हाँ, हाँ, तोहार मेहरारू तो एकदम सीता सावित्री बाटे, बाकी सब पागल बा। का रे हे भैया हे, का रे भैया, ई बता, तहिका पैदा किहन, जियायन पालन, यत्तत से यत्तत किहन, हमरे नाई तोरी ताई मोहमाया बा। तै वका रोगिनिया के लइके सियवत है, अब्बे तहिका कुछ होई जाए त हमरे ऊपर काव बीते? का करब रे बेटउआ, हमार ललवा, हमरे ऊपर काव बीते? तही बता। अरे हिया अम्मा, तू पैदा किहे हउ इनका कि वही पैदा किहे हैं? उनका वाली मनी है, तोहार वाली मनी है? हे भौजी हे, जबान संभाल के बोल, बताइ दियत ही, हाँ, नाहीं पे लगाइ दिया बकाठू खींच के तोरे, हाँ, बहुत ज्यादा बोलियो ना। अब माई तहूँ तीन चीज समझ के बोल। मने हम तोहार बेटवा होई, तू हमका जियाए पाले हऊ, पैदा किहे हऊ, एकरी ताईं तोहरे बड़ी माया बा हमार। आ ऊ केहू के बिटिया ना हुए, ओकर माई दादा ना ओका पैदा किहे हैं, ओकर माई दादा ना ओका दुलार मान से पाले पोसे हैं। ऊ नीक रही तो ओसे बियाह कराए दिहू, और जब ओकरे बीमारी निकरि गए तो कहती है ओका छोड़ि दी। ई तो हम कतई न करब माई। तोहरे कुली घरे चाहे जितना जोर लगाई लिया माई, हम ओका ना छोड़ब तो ना छोड़ब। शादी किहे हई वसे, ओकरे मांगी में सेंदूर भरे हई, सात फेरा लगाए हई ओकरे साथे, कैसे ओका छोड़ दी? जिंदगी साथे जिए मरे कसम खाए हई, तो हम कसम तूरी दी? तहिका हैया माई पकड़े, अगर ना अपने मेहरी छोड़बी तो तहिका घर में रहे ना दियब। अपन मेहरारू ना छोड़ब माई, ना छोड़ब, तोहने जवन मर्जी तवन कइ लिया। चला गा उछिन्नी गाड़ा, बतावा ले, एतना मनई सब पागल भवा है, ये उहे मेहरी लइके, उहे मेहरी लइके उबहाता है। जा, चला तू देखित केतना तू उड़ात है, हाँ, देखित केतना मेहरी के लइके उड़ात है। हे अम्मा, अम्मा हो, ना मानत है ना, तो रहै दिया। जैसे वह अपने मन के करत है, वैसे अपने सबके जौन समझ में आए, अपने सब करा जाए। हाँ, सही कहत है बड़की। हाँ, हाँ रे, चल बड़की, देखित कैसे ना ये मनते उछिन्नी गाड़ू। हम काव कही बहिनी, हमसे न केहू कुछ पूछतई बा, न हमसे कुछ कहत बनतई बा। कहे सुने बहिनी, ये घर का सबसे बड़ी बड़कवा हम होई, तवन हमार कौनो भैलुए नाई न। हमसे तो बहिनी एक्को नाई के पूछबे नाई किहिस कुछ कि बुढ़िया से लावा पूछी ली। अरे लागत बा अम्मा खेतवा से आई गई का? चली जल्दी से नलका चलाई के पानी भर दी एक बाल्टी। अब कह दी अम्मा नहाए लिए, और नहाए वहाए के चले, और खाना वाना परस दी खाए लिए। अबहीं खाए नाई है, ने तनी जूनी होई गए। बहावे का। अबे हम बहावत हई। अरे हमरी मैया हो, ई तो हमरे लगा चली आवत बिया। Stop, stop, stop! रुक, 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 वही रुक, वही रुक। हिया अम्मा, तू रह दिया गोबरा बहावे का। अबे हम बहाई दिया, बहाना लिया अपन धोतिया। चला नहा, हम पानी वानी भर के आवत हई। अरे वही रह, वही रह, हमरे लगे नहीं आता है, वही रहू। अरे काहे अम्मा, का भा? अरे माई, तोहरे टीबी भई बा, हमरे लगे ना आए, ना हमरे टीबी होई जाए। अरे दादा, काहे हमरे लगे आवत है? अरे मरी माई रे, ऊपरा चढ़ी चली आवत बा, कहाँ हम जाई? अरे अम्मा, भैंसिया के ऊपरा काहे कूद के चढ़ी गयू? अब्बा उठा के बहाई दे, टेंगरी उंगरी टूटिन जाए। अब भल बस हमार टेंगरी टूटी जाए, लेकिन तै हमरे लगे ना आओ। भाग, दूर हो, दूर हो, दूर हो। टिबियाहा बेमराहा, एतना कहत हई, तोहरा समझ में ना आवत बा? कहत हई हमरे लगे ना आओ। रोगियाहा नहीं के, टीबी भई बा इनके, हमरे ऊपर चढ़ी चली आवती है, तौने हमरे टीबी होई जाए। दूर हो, दूर हो हमरे आँखी के सामने से, भाग। ए अम्मा, ई का कहती हूँ? टीबी बेरामी हमरे भई बा तो हमार कवन गलती हुए? का हम अपना रोग पैदा कैली हन है? अब होई गए तो होई गए। दवाई वाई हुए, ठीक होई जाब अम्मा, काहे इतना गुस्सात हयू? ठीक होबू बाद में भतार काटा, पहिले हमरे सबका उठाए ले जाबू तू, हैं? ई बड़ी भयानक बीमारी हुआ था, बड़ी संक्रामक बीमारी, हमरे सबके तू कह देबू। अरे हमारी माई रे, तनिका हमार लुगवा छुए के के कहिसी? अरे दादा रे दादा, हमार धोतिया छुई लिहिस, अब तो धोतिया नाय हमार पहिरे लायक रह गए। अरे राम राम, होइगा कल्याण, बहा हमार धोती, बहा, बहा, ले जा धर फूंक दे, बरी जाए, हमें का पहिरब ना। अरे अम्मा, खाली छुए भए हई, का एमा बीमारी चली गई? हाँ, बीमारी नाय चली गई, ओका पहिले तो हमारा टीबी होई जाए। बहा धोती हमार, ले जा फूंक दे, बरी जाए। भाग हमरे आँखी सामने से, जा, जा, भाग, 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 भाग। अम्मा हो, नलकवा पनिया भरे ही, चला नहाई लिया, नलकवा चलाए दी, कपड़वा छांटी दी तोहार। अरे तै जा हमरे आँखी सामने से, हमार पानी वानी तो कुछ ना चला, हमार तै कुछ ना कर, ना हम तोरे हाथे के बनावा खाबे करब, एकदम एक्का काम हमार तै ना कर, हमरे लगे तै ना आओ, भाग ले, भाग ले, भाग ले हियाँ से। अरे अम्मा, तू तो ऐसे हमका कहत हऊ जैसे हम कौनो पाप करे हई। अब हमारे अम्मा कौन गलती बा अम्मा, हमरे टीबी होई गई तो। ये हमरे आगे बुलुक्का ना छांट, तै निकर हियाँ से हमरे सामने से, भाग। आज के बाद तै हमरे आगे आए ना, ना हमरी ताई खाना बनाए, ना चाय बनाए, ना हमारा को काम करे तै। धोती हमार छुई ले है, ओका हम पहिरब ना। ले जा फूंक दे, बर जाए, वही तब तम धाई दे। हाँ? रोटिया पोवत पोवत जरिगा हमरऊ हाथ बलमुआ, लई चलत्या गुजरात बलमुआ नाय। हो रोटिया पोवत पोवत जरिगा हमरऊ हाथ बलमुआ, लई चलत्या गुजरात बलमुआ नाय। ला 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 ला। दीदी, ए दीदी, लिया खा दीदी। अरे दीदी, ई काव कइ दिहू? काहे खनवा बहाई दिहू? बहाई ना दी त और करी, हैं? खाए के हमहू मरी? चुप्पे चलिन जाए हमरे लगे से। हमें खाना पानी दिए तोहे कौनो जरूरत ही नाहीं ना। भगवान हमका हाथ गोड़ दिहे हैं, हम लइ लेबै, खाई लेबै। के कहिस तू का हमरी ताई खाना लइके आवे का? अरे दीदी, रोजे हमहिन खनवा बनावती रहन, रोजे परसती रहन, रोजे खाई लेती रही। आज काहे बहाई देती है? पहिले नाहीं जानत रहन कि तोहरे टीबी भई बा, तू टीबी आई गए है, मरती यहाँ। लेकिन अब तो पता बा हमका कि तोहरे टीबी होई गए बा, टीबी आती है, तब का करे तोहर छुआ खाई हम? अरे माई रे, अरे काहे हमरे मुड़वा थरियवा पटक दिही भतारा काटव? जा बूढ़ा, तोहरे एक जगह ही बैठे रहा, इसी नाई रहत। का जानी का यहरी वहरी चारी वारी नाचती रहत हो। हमें कौन पता तू आवती है। कहो दीदी, का हम जानबूझ के बीमारी पाली ले हई? जब होई गए हमरे बीमारी तो काव करी हम? काव करबू, जा मरी जा, और काव करबू? अब घर में रहबू तो तोहरी जाति सबके टीबी होई जाए, सब मरे लगी है। अरे हमारी माई हो, बुढ़िया ढकर ढकर करती बाटे। ये नहु खूब चपकी रहत ही पतोहिया के लगे। कहूँ तोहरे तो नाई पकड़ाई दिहिस टीबिया? अरे माई रे माई, अब हम कहाँ जाई? यहरी बुढ़िया खांसत बिया, और यहरी यह टीबी लेके खड़ी बाय। अच्छा ए दीदी, तोहरे नैहरवा बियाहवा जौन परा बा, हमहू के लेहे चलियो। चली एक दाई सबका देखि सुनि आई, ओकरे बाद मर तो जाबे करब। का करे अपने नैहरवा तनिका लेके जाई, जौने हमरे नैहरवा वाले सब मरी जाए? अरे दीदी, ऐसा ना कहा, जबले नीक रहन, तबले तोहार भरपूर सेवा करती रहन, तोहार कपड़ा लत्ता छांटती रहन, तोहार तीन चार ठो लड़के भए उनके सौरी उठैया करायन। ए मोर दीदी, हमरे साथे ऐसा ना करा, जैसे तोहार सेवा करत रहन वैसे हमेशा तोहार सेवा करब दीदी। खाना बनाउब, तुहे खाना खवाउब, तोहार कपड़ा छांटब। हट, दूर, दूर, दूर हो, दूर हो, दूर हो। जतना मिनहा करत है, उतना खपड़िया चढ़ी चली आवती है। हट, दूर, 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 भाग, भाग, भाग। का जानी जानी कहाँ का रोग बियाधि लइके आइ गए हैं, टीबिया है, चली हैं हमरे गोड़े गिरे। हट! चलिन जायु, नहीं तोहार टीबी हमरे पकड़ ले। हे मोर दीदी, ऐसा ना कहा, ऐसा ना कहा दीदी। अरे मोरी मैया रे बफिया, हमरे मुँह में न हाली जाए, नहीं हमहू टीबी आइ जाई। भाग! आज हम तुहे बताइ दिया थई, हमरे लगे आवे कोशिश ना कियो। हाँ, हम बिल्कुल हमसे दूरे दूर रही। अरे बूढ़ा भागी चला, का हियाँ तू नेपानी हयू? नहीं जौन तीन चार दिन जियइया है, उहउ ना जी पउबू। टीबी पकड़ लेता। टीबी आई तो हमरे सामने आए ना आज के बाद। हे भगवान, इनके सब जने ऐसा हमका कइ दिया था, जैसे लागत बा कि हम अपने टीबी के बीमारिया पैदा कइले हई। हमरे टीबी के बीमारी होई गए तो हम का करी बहिनी? हम तो वैसे मरी जाबे, लेकिन इनके सब हमका मौतिया से पहले मार डरावत है ना। हे भगवान, ई कवन बेरामी हमका दइ दिहा। अरे का भा मलकिन, का भा? काहे तू दुआरवा बैठ के रुआवती हयू? दूर रहा हमसे, दूर रहा। हमरे लगे ना आवा, हमरे टीबी भा बा। अरे मलकिनिया पगलाइ गा है, हमें पता ही बा तोहरे टीबी के बीमारी भई बा। हमरे लगे ना आवा, नहीं तोहरे टीबी होइ जाए। अरे मलकिन, हम जानत है टीबी संक्रामक बीमारी हुए, लेकिन अब इतना जल्दी ना तुरंत तोहार बीमारी हमरे धइले। तू हियाँ आ, पहले हमें बतावा काहे तू रुआवती हयू? तोरे घरे वाले जब से जानी गा है कि हमरे टीबी भा बा, तब से हमरे साथे इतना गलत व्यवहार करत है, हम का बताई। के काव कहिस, अम्मा कहिन कुछ? हाँ, सब कहत हइन सब। सबेरे अम्मा खेते से आइन, हम कहन कि लावा लइ जाई अम्मा का दइ दी धोतिया और पानी भर दी नलकवा पे नहाई लिए। जैसे धोती लइके गए, तैसे कहथिन, "भाग, भाग, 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 हमरे लगे ना आए, भाग जा हमरे लगे से, हमार धोती छुई ले, अब तोर छुई धोती न पहिरब।" लइके गइन वही तब तम धई दीन, धोती बरी गए। हे भगवान, माई हमार एकदम पगलाइ गई बा। भौजी का कहिन ही? खाना बनाएन, ओकरे बाद परस के लइके गएन, दीदी के दिहन, हम कहन लिया दीदी खाइ लिया। कहथिन, "अरे, का करे ते हमरे ताईं खाना लइके आए? बेमराही टीबी आही, भाग जा, हमें खाना ना दे।" उठाए थरिया बहाए दीन, जाए बूढ़ा खपड़ी में गिरा थरिया, टन्न से। हमका कहथिन, "तू टीबी हई हऊ, बेमराही हऊ, तू हमरे लगे ना आयु, हमरे सबका छुइउ ना, नहीं तो हमरे सबके बीमारी होइ जाए।" तोहार बहिन है एक जनी, मनऊ हरदम ताना मारा करथिन। कौनो बात ही नाहीं ना मलकिन, अपने सबका समय खराब चलत बा, जे जौन कहत होए तौन कह लिया दिया। और हम एक जने डॉक्टर से बात कहे हई, वो कहे है कि हम ठीक कइ देबै। तो चला वहीं तुम्हें देखाई लाई और बढ़िया से दवाई ले आई, दवाई वाई खा, तू ठीक होइ जाबू। हमरे घरे वाले न साथ देइहें, कौनो बात नाहीं ना, लेकिन हम तुहका न छोड़ब। उठा, उठा, चला डॉक्टर खिया चली लइके तुहें। तो डॉक्टर साहब, उहे जौन आपसे बतावत रहन है, तीन चार जगह ही देखाएन, इनके टीबी निकरी बा, टीबी के बीमारी भई बा इनके। अरे यार, टीबी हुई है, ये तो मामूली सी बात है। अरे डॉक्टर साहब, तिनची दिनार होइ गए बा ना, वही से डरी लागत है। अरे कोई बात नहीं भाई, पहले था तो टीबी का इलाज नहीं था, लेकिन अभी टीबी का इलाज है। पहले का जमाना था जब सुविधाएं नहीं थी, लोग टीबी की बीमारी से मर जाते थे। अभी टीबी का इलाज संभव है और उसकी दवा फ्री मिली है। मैं पर्ची बना के दे दे रहा हूँ और तुम ब्लॉक पे चले जाओ, अपने ब्लॉक पे ले जाके पर्ची दे देना, बढ़िया दवा मिल जाएगी। इनको अच्छे से खिलाना और रेगुलर दवा खिलाना, मतलब दवा खिलाने में एक दिन भी नागा नहीं होना चाहिए। रेगुलर दवा खिलाओ, बस देखना बहुत जल्दी ठीक हो जाएंगी। और सुनो, इनके खान पान पे विशेष ध्यान दो, थोड़ा अच्छी अच्छी चीजें, पौष्टिक चीजें खिलाओ, चिकन, मटन, अंडा, दो अंडा सुबह, दो अंडा शाम, बढ़िया फल फ्रूट सब इनको खिलाओ, अच्छी अच्छी चीजें, थोड़ा इनके अंदर ताकत आए। जब शरीर में रोगों से लड़ने की क्षमता बढ़ेगी तो टीबी ऊबी अपने आप भाग जाएगी। ठीक बा डॉक्टर साहब, बहुत बहुत धन्यवाद। हाँ चलो, मैं पर्ची लिख के दे दे रहा हूँ, इनको रेगुलर दवा ला के खिलाओ, 2 महीने के अंदर एकदम बिल्कुल चंगी हो जाएंगी। हे अम्मा, जानती है, छोटकनू आज उनका दवाई के लइके गवा है। तवन हो देखा, कहती रही छोड़ी दई है, वही छोड़ी दई है। को है अम्मा, देखती है तोहरो कपड़ा लत्ता छुई छीरी के लियत बिया, हमहू खाना पीना लाए के दियत बिया लबर लबर। अब अम्मा पता लागे ओकर बीमारी अपने सबके पकड़ी ले तो होई जाए गड़बड़। यस तो चले वाले ना अम्मा। माई! का बा बेटवा? अरे ए भौजी, काहे वहरिया के मुँहा कइली हू भौजी हो? हे भौजी सुनबू? हे माई, खुशखबरी बाय। गा रेहन डॉक्टर के लगे, डॉक्टर साहब का देखायन, बढ़िया से चेक करिन, दवाई दिहिन और कहिन कि 6 महीना इहे दवाई खवावा, तोहार मेहरारू एकदम चंगी होइ जाई। अहिया माई, दवाइया एकदम फ्री मा, यक्को पैसा नाई लागत बाय। अरे बेटवा, ई तो बहुत बढ़िया खुशखबरी सुनाया। हे भगवान, हे भगवती माई, हे काली माई, ठिकवाई दे हमरे पतोहिया का। पतोह हमार ठिकाई जाए तो हमार बेटवो सही रहे। भौजी, ए भौजी, अरे भौजी, हँस दिया हो, तोहार छोटका ठीक होइ जइहैं। ठीक ना, ठीक होइ जइहैं, खुशखबरी लइके आए हैं उछिन्नी गड़ाऊ। जानत है माई, डॉक्टर साहब कहे हैं कि इनका टेम टेम पे खाना पीना सब दिया किहा और टेम टेम पे दवाई दिया किहा, बस एकदम 6 महीना के अंदर एकदम चंगी होइ जइहैं, रोग ब्याध सब दूर होइ जाए। अरे भैया, कहाँ यहाँ भगवान भगवती माई, जल्दी से ठीक कइ दिए हमरे पतोहिया का। जा भैया, कहि दिया खाना वाना खाई लिए और टेम टेम पे दवाई वाई दइ दिया किहा, जौने ठिकाई जाए जल्दी। हाँ माई, जाई फिर दवाइया ओका कहि दी खाई लिए। हाँ भैया, लइ जा, कहि दे खाना पीना खाई के दवाई खाई लिए टेम पे। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन, आराम तो हुअत बा ओका, अब उ ठीक होइ जाए। हाँ, देखत हई बूढ़ा, फूल के घुघुरी होइ गई। हमार माई एकदम पगलई बा। भैया आए के कहि दिहिन तीन चिप का, एकदम मार फूल के घुघुरी होइ गई है। तीन चिप इनका कहि का दिहिन ठीक होइ जइहैं, मार खुश होइ गई। अरे चुप रह रे, खुश काहे न होई, पतोह हमार ठीक होइ जाती बा त। अरे ये अम्मा का चुप कहती है बिट्टी का, सही तो कहती है। वे ठिकाए वाली ना है, ठिकाए वाली बीमारी ना हुए कि ठीक होइ जइहैं। मारी हम छुआ छित्तिर मचाए है ना, जानती है ठीक होइ जाए, ठीक होइ जाए पतोहिया। ठीक ना होइहैं अम्मा, कौनो हालत में ना ठीक होइहैं। बस खाली उहइ हुए कि ढकर ढकर खांसती बाटे, और खांसी खांसी कुल बीमारी अपने सबका दइ दे। चलबू तुहू खा खा करबू दिन रात, और एक दिन निपुरी जाबू। इवा से बीमारी ना आए अम्मा कि ठिकाई जइहैं इतना जल्दी। आ इहो बात बा अम्मा कि अगर इनका अपने साथे रखियो, त जान लिया पूरे घर के मनई बीमारी होइ जाए, पूरे घर का मनई चला जइहैं, स्वाहा होइ जइहैं सब। तू का सोचती है अम्मा, यही घर में उहो रही, यही घर में तुहू रहबू, त तू बची जाबू? कब्भो न बचबू, जरूर तोहरे बीमारी पकड़े। फुरई रे। तब का अम्मा, हम तो कहत हई अम्मा, ठिकाए तो हइये ना उ, एक काम करा, वकई बर्तन भड़वा, वकई कपड़ा लत्ता जेतना बा, कुल अलान कइ दिया, निकाल के फेंका बहिरे, कहि दिया वही मड़ई वड़ई में कहूँ जाए रहैं दुनो परानी। और का रे माई, कम से कम घरा छोड़ जइहैं तो अपने सब तो बचा रहा जाए। हाँ, जौन हुए खोए वनही दुनो जने का हुए। तब का करी रे बड़की? हिये अम्मा, हम तो कहत हई कि एक काम करा, वनका जेतना ओढ़ना बिस्तरा बाटे, जेतना बर्तन भड़वा बा, जेतना कपड़ा लत्ता बा, कुल निकाल के फेंक दिया घर मा से। कहि दिया जा वहीं कहूँ मड़ई वड़ई में रहैं दुनो परानी। और का रे माई, कम से कम उनके दुनो जने घर मा से निकल जइहैं, तो अपने सबके जियरा तो बचा रहे। हाँ, सही कहत हा तोन्हन। सही नाई कहत हई अम्मा, जान लिया यही में अपने कुल घरन के भलाई बा। अगर ना निकाली घर से, तो जान लिया कुल घरे स्वाहा होइ जाबे। ए भवानी परे जाए, जब अपने बेटउआ के एतना समझावत हई, उ मनतई नाई ना, सिवाय वही मेहरी के लइके उड़त बा, सिवाय वही मेहरी का, तो जा उछिन्नी गाड़ा उहो। हम चलत हई आज इन्हन के कुल कपड़ा लत्ता बर्तन भड़वा सब अलगे कइ दियब, दइ दियब, कहि दियब जा वही मड़ई सड़ई में रहैं, हमार घर छोड़े। और का रे माई, कम से कम अपने सब तो बचा रहबे। और का अम्मा, जब उनके सबके मरे के शौक लाग बा त जाए मरे, कम से कम अपने सब तो बची रहबे। सही कहत है बड़की, चल उन्हन के कपड़ा लत्ता बर्तन भड़वा जेतना बा कुल निकाल के बहाई दे, दइ दे वही बारी बनावे खाए वही रहे मड़ई में। हाँ, आवा अम्मा, चला। चला मलकिन, खानो खाए लिहू, दवाइयो खाए लिहू, ऐसे रोज टाइम पे खाना खाए लिया किहू और टाइम पे दवाई खाए लिया किहू, तब देखियो 6 महीना के अंदर एकदम तू चंगी होइ जाबू। हाँ, सही कहत है। हाँ ना, लिया आपन बर्तन। अरे ई का दीदी, काहे के बर्तनवा कुल लाई के हियाँ धई दिहू? हाँ ना, लिया कपड़वा आपन। अरे ई का बा रे माई, केस हमार कपड़ा लत्ता बेग उग कुल बहिरे धरत है तैं? हाँ ना, लिया यह धरा आपन झोरा झंखाड़ी। केस रे माई, काहे के हमार कुल सामानवा बहरवा तोहन धई दिया तहा? काहे से कि आज के बाद तोहरे दुनो जने के घर में नाई रहे के बा। अरे माई, ई तैं का कहत है? तोर दिमाग ठीक बा कि नाई? हमार दिमाग सही बा, पहिले तैं अपन दिमाग ठीक कर। और कल्ले में अपनी मेहरी के लइके निकर, निकर जाए कोई मड़ई में रहो। ये अम्मा, हम दवाई खात हई, जल्दिए ठीक होई जाबे। डॉक्टर साहब कहे हैं कि बस 6 महीना के अंदर हम एकदम से चंगी होई जाबे। अम्मा, ठीक ना कुल होई जाबू। आए है बड़ी, जबले ठिकाबू तबले हमरे सबका रोगिया चली जाबू। आए और का, तोहार मेहरारू 24 घंटा हरदम खोखत रहत है, ओकर कीटाणु कुल निकरिहैं, हमरे सबके अंदर न चला जइहैं, हमरे सब न बीमार होई जाबे। अपनी मेहरी के लइके जा, वही मड़ई में रहा, नहीं तो वही सरियम जाए के रहा। अरे बिट्टी, ऐसा ना कहा। हाँ, तब कैसे कहे? बड़ी आए है बिट्टी, ऐसा ना कहा। कल्ले में अपन बर्तन भड़वा उठाओ, लइके खसका मड़ई में का, हाँ? अब ये घर में तो सबका नाई रहे के बा। अरे दीदी, कम से कम तू त ना ऐसे कहा। काहे ना कहिए, बड़ी आए है। का हम मनई न होई, हमरे ना तोहार बेमारिया पकड़ ले? हमरे चार ठो लड़िका बच्चा है, मर जा त के देखे उनका? उठा, उठा, दोनों जने उठा, उठा, झोरा झंखड़ी उठावा, जा, वही मड़ई में रहा, जा, भागा। अरे अम्मा, ना उठात है, समनवा उठाए बहावा जाए मड़इया में परे, तब अब्बे जइहैं। लै लिया, लै लिया अपन झोरा झंखड़ी, जा दोनों जने, अब कौनो चारा नाई ना, तोरे सबके साथे के रहे, टीबी सीबी के बेमारी मनई, पता लागे तोहरे बेमारी हमरे सबका धई लिए। जा, जा, भागा मड़ई महका जा। उठा, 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 तू काहे ना का लखत है टुकुर टुकुर, बेमारा हौ, टीबिया हौ। जा माई, हम यस नाय सोचे रहन कि तै हमरे साथे यस करबी। हाँ, तो सोचे ना रहे, तब सोच ले। जा अपने मेहरी के लइके। चला उठा मलकिन, चला, जब घर में ना रहे दइहें तो चला मड़ाइन में हम तुहका लइके रहब। ये सब भले तुहे छोड़ दिए, लेकिन हम ना छोड़ब। जब डॉक्टर खुदे बोल देहे हैं कि हम ठीक होइ जाबे, 6 महीना हमार दवाई चले, तब इनके सबका विश्वास नाई ना, तब हमरे साथे यस व्यवहार करत है। चला कौनो बात ही नाई ना, जब इनके सब यह चाहत है कि अपने सब घर में ना रही, तो चला वही मड़ई में कौनो खान गुजर बसर होए। हाँ, जा, जा, करा वही मड़ई में गुजर बसर। चला अम्मा, गई मुसीबत, छुट्टी मिली। हाँ, चला अब सब जने अच्छे से रहा, खा पिया, मजा करा। बेमराही टिबियाही चली गई, घर पाक होइगा। हाँ? छिन्नी गाड़ू, उनके टिबियाहा बेमराहा ताई दवाई लइके आया है। दवाई खाई लेइहैं, 6 महीना ठीक होइ जइहैं। अरे, जब हम दवाइया खाए दियब तब न ठीक होइहैं। अगर ई कुकुरिया ठीक होइ जाए, तब हमार प्लानवे कुल फेल होइ जाए। हम तो सोचत रहन कौनो खान जल्दी से जल्दी मर मुराई जात, अपने देवर के बियाह होई न दीत, अब बढ़िया जतनी जर जमीन हिस्सा प्रॉपर्टी रही, कुल हम ही लई लीत। लेकिन ई तो सब प्लानवे चौपट होइ जात बा। अगर ई दवाई खाए ले 6 महीना, तब तो फुरै ठीक होइ जाए, तब तो हम एकदम घाटे में चली जाबे। चलत हई दिमाग लगाउब, खवाई थी इनका टिबियाहा का दवाई, लावा ये खरीद के दवाई, आज इनके दवाइये हम गायब कइ दिए। ए मोरी माई, का जानी कैसे यही सरियवा में रहत हिन दूनो मिला। हुए हमसे कवन मतलब बाटे, जैसे मन कहे तैसे रहे, हाँ नहीं तो। छी, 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 गजब छगड़ाहिन, छगड़ाहिन गंधात बा। अम्मा बढ़िया किहिन जवन यही सरियवा में टिबियाही पठाई दिहिन, यही सरियवा में गंधाए गंधाए और जवन टीबी I जाए। ए देखी आवत त नाई ना, ना पाछा वैसे आई जाए। अबहीं आवत ही नाई ना। अरे लंबे गई बा ना सरकारी नला पर, तबले जाई ले आई दवाइया निकाल के। आज एक्को दवाई छोड़ब ना इनके। कुल ले जात है, ले जा कुल अरुआर दियब, गिराई दियब नलिया में। ए याह, झुआरा भर भर दवाई धरे हैं। एक दवाई नाई छोड़न, कुल दवाई उठाए ले चलत है। ले चलत है, सब गायब कइ दियब। अब खाई दवाई, देखित कैसे ठीक आथिन। अरे मोरे माई हो, अरे मोरे बापा हो, हमार कुल दवाइया का जनी का होई गए, मिलती नाई ना। का होई गा मलकिन, काहे के रोवत हयू? जवन दवाइया कुल लइके आए रहे हैं, कुल दवाइया का जनी का होई गए। अरे देखा, यही घर में कहूँ होए, कहाँ चली जाए? अरे कहूँ नाई ना, हम पूरा घरा छानी मारन, का जनी का होई गए कुल दवाइया। अब हम कैसे ठिकाबे? अरे त काहे के रोवत हयू? 1 रुपया के पर्ची कटाउब, बब्बे फिर से दवाई आई जाए। तू टेंशन न लिया, तू चला घर मा, हम जात ही दवाई लेके आउब। अब की ऐसा जगह ही दवाई लुकवा के धरी कि केहू जान ही ना पावे। ठीक बा। हमें पता बा, या त ई हमरे बहिन के गुण होए, या त हमरे भौजाई के। लेकिन चला, कौनो बात ही नहीं ना, कई लिया जेतना इनके सबका करे के होए। हमहू अपने मेहरारू के बिना ठिकवाए छोड़ब न। बतावा ले, ये सब जनी हमरे मेहरारू के बीमारी होई गए तो ये घर से निकाल दिहिन। समय आवे दिया त हमहू बताई थी। चला बढ़िया गेम खेलन, देवरानी से एकदम छुट्टी मिल गई, अब बढ़िया घर में अकेले राज करी हम। सुन मोरी सासू से सासू तो हमहिन घर कई मलकिनी हो। हे बूढ़ा एक दिन तोहरे खोपड़ी पे नचबई तो तुहका एक दिन तुरबई हो। तिनची और बुढ़ाई जाए बूढ़ा तब इनका कूटी। तो जवन तिजोरी तल्ला करिहाई में टांग के चलत हिन, कुल दे दिए हमका। तब हम बनी महारानी। अरे बहिनी, केतना मजा आए, जौने दिन पूरे घर के मालकिन बनब हम। अरे मोरे राम हो, अरे मोरे मैया रे, ई का होत बा हमका? अरे हिया अम्मा, बिट्टी हो, अरे जल्दी आवा। अरे का भा रे पतोहिया, का भा, का होइगा भौजी, का होइगा? अरे अम्मा, अरे अम्मा बचावा हो, अरे अम्मा ई का हमका होत बा? अरे हे अम्मा, हे अम्मा बचा लिया हो, हे अम्मा, अरे अम्मा मर जाबो, अरे राम हो, अरे बिट्टी, तोहका बलावत है। अरे भैया, भौजी के मिर्गी आई बा, जल्दी अस्पताल लइके चला। अरे बापा रे बापा, ई कैसे होई गया का? अरे भैया, सोचे समझे टाइम नाहीं ना, लइके चला डॉक्टर खिया। चला उठा मलकिन, आवा चला। अरे हमरी मैया, ई का हुअत बा हमरे घरा में? छोटकी पतोहिया के टीबी होई गई रही, तवन ओका फरके कई दिहन। अब एकरे का जनी कवन बेमारी धइलिस, मिर्गी उर्गी आवै लागी। हम तो एन्हन के बेमारिये देखि देखि मरि जाबै। पूरी जिंदगी एन्हन का इलाजै करावत करावत हमार झंड होई जाए। तो जाई देखी बहिनी का कहत है डॉक्टर। अरे डॉक्टर साहब, कुछ करा जल्दी, बहुत जोरे जोरे ऐंठत बियाय। ये भैया, एकर खाली एक्का इलाज बा, एकरे अलावा एकर कौनो इलाज नाई न। अरे डॉक्टर साहब, कवन इलाज होए? जवन कुछ होए जल्दी करा, ठीक करा हमरे मेहररुआ का। एक काम करा, चप्पल निकाल के दिया हमका एक ठू। अरे डॉक्टर साहब, जूतवा चप्पलवा का करबा? अरे इनके बीमरिया क इहै एक्का इलाज हइये बा, एकरे अलावा एकर कौनो इलाज नाई न। यह देखा, चप्पल सुंघावत हई, अब्बे देखा कैसे उठत हिन तनतनाई के। अरे मोरी माई रे, ई हम कहाँ आई गयन? अरे हमें हियाँ काहे के लइके आए हैं तोहरे सब? अरे मलकिन, तोहरे मिर्गी आई रही, मिर्गी, तब डॉक्टर खियाँ लाए रहन देखावे। अरे हमरी मैया हो, हमरे मिर्गी आई रही। कहो डॉक्टर साहब, अब ठीक आ जाए हमार पतोहिया, अब ना होए करे ई बीमारिया? अरे माताजी, मिर्गी की बीमारी ठीक नहीं होती है, ये बीच बीच में आती रहेगी आपके बहू के ऊपर। अरे हमरी मैया रे। लेकिन चिंता मत करो, जब मिर्गी आएगी तो तुरंत जूता या चप्पल निकाल के इनको सुंघा देना, ठीक हो जाएंगी। ई का कहत बा डॉक्टरवा टकलहवा दहिजरक पुतवा? हमका लइके चला हियाँ से। हाँ मलकिन, चला। भगवती कटऊ डॉक्टरऊ, कहत है मिर्गी आए तो जूता चप्पल सुंघाई, जूता चप्पल हमका सुंघइहैं। अरे चप्पल लेके जाओ अपना, अभी जरूरत पड़ेगी आगे। अरे पकड़े का है, छोड़ा हमका, हम ठीक ही है, हमें कुछो नहीं भवा बा। अरे मोरी माई रे, अब का होइगा रे माई एका? अरे राम हो, अरे अम्मा हो, अरे अम्मा बचावा हो, अरे बापा रे, अरे दादा हो, ई का होत बा हमका? अरे भैया, अरे भैया, चप्पलवा का किहा? सुंघावा जल्दी, फिर मिर्गी आई गए। ओई रे मोरी मैया, एकरे माने हरदम हरदम एकरे मिर्गी आवा करे। हाँ भैया, जब जब मिर्गी आए तब तब इनका जूता सुंघावे के पड़े। अरे राम हो, अरे माई हो, अरे दादा हो। रह जा मलकिन, रह जा, रह जा, सुंघावत हई चप्पलवा। ये लिया, सुंघा, सुंघा, सुंघा जोर से। ई का बा भगवती का लूटू? चप्पलवा हमरे मुँह में का सुंघावत हया? अरे दैया रे, ठीक ही होई गए। अरे माई, ई तो बहुत बढ़िया इलाज बा। चप्पल सुंघाओ, बीमारी भगाओ। चला हैया कटाऊ घरे चला, तब बताई थी तोहार। अरे हमरी माई हो, ये पतोहियन के पीछे बहिनी हम एकदम से बिकाए जा, बिकाए। छोटकी रही तो ओकरे ऊ बीमारी होई गए, और इनके दशा देखा तो यही का जानी कौन बीमारी इनके होई गए बहिनी, हिलत डोलत हैं मार एकदम उछलत कूदत हैं। अरे हे माई, डॉक्टर साहब कहत रहे कि इनके मिर्गी वाली बीमारी पकड़े बा। अच्छा, मिर्गी वाली? और का रे माई, तई का जाने? आ छोटकी भौजी के रहा तो दवाई इलाजो बाटे, इनके तो बीमारी के इलाज ही ना आई ना। हे माई, बीमारिया से बचे के ताई जैसे उनका दूर कई दिहू, वैसे एनहु के ना दूर करबू ना, तो अपने सबके धई के दबाई ले, मिर्गी, मिर्गी उर्गी। अरे बहिनी, हम का बताई, एनहन का दुख देखत देखत त लागत बा हमार पूरा परिवारवा वैसे होई जाए। ए माई, हम तो कहत है जैसे छोटकी भौजी के निकाल दिए रहे घर से, वैसे एनहु के निकाल दिया। हाँ, सही कहत है बिटिया। और का रे माई, अगर ना निकरबी ना त अपने सब वैसे होई जावा जाए। हाँ बहिनी, सही कहत है, ओकरे टीबी भई रही, एकरे मिर्गी आवत बा, आ अपने सबके साथे रहे त रहत रहत अपने सबके होई जाए। अब तो एका निकराइन का पड़े। हाँ माई, चल जल्दी, शुभ काम जल्दी आई कई दे। हाँ हाँ, चल बिटिया, चल, यही लागे चली ओका भगाई। का जानी कवन देस हुए, जेतने बहारा वतने धूरी हुआत है। अबहीं थोड़ी देर पहिले बहारे रहन, फिर वैसे होई गवा। लावा बहार दी, नहीं के नात बात आई परे दुआरे महारत कहे कि हे, केतना गंधौरी है इनके सब। ला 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 ला, हो ला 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 ला। अरे हे बड़का, का बा अम्मा? यस बा ना कि हम तोहरे सबके बीमारी से एकदम बहुत परेशान होई गए हई। अब तू सब जनी रहाई दिया हमार महार दुआर बहारे का, हम अपन महार दुआर घर बहार लेबै। अब तूहू निकरा हमरे घर से। हाँ, जा वही सरिया वरिया में तूहू रहा, भागा हियाँ से, घर दुआर छोड़ा। अरे अम्मा, हमरे कौन संक्रामक बीमारी भई बाटे कि जौन तोहरे सबके फैली जाए? जा पहिले सरिया मा जा, वही समझियो। अरे तोहरे टीबी नाई भवा तो तोहरे मिर्गी तो आवत है, पता लागे तोहर मिर्गी देखत देखत हमरो सबके न मिर्गी आवे लागे। चला चला निकरा भौजी, निकरा निकरा, झाड़ू वाड़ू छोड़ा, हियाँ से खसका। अरे बहिनी, काहे के ढकियाला तिहाई हो? सोझे जाती हुआ तो जा ना, अब करी अम्मा, करा जनानी करा, हम कहाँ जाबे? जा वही मड़ई में रहा दूनो परानी, और कहाँ रहबू? अरे नाहीं अम्मा, हम ना जाबे। जाबू कैसे ना? मार, मार एका भगा। चला, चला, चला वही सरिया महका, चला। चला मालकिन, भगवान के कृपा से आज 6 महीना पूर होइगा और तहार बीमारी एकदम से खतम होइ गई। हाँ, चला आज सबसे पहले खुशखबरी अम्मा के सुनावा जाए। काल्हि हम चली जा हमार घर छोड़ के, ना इहे झड़ुइया झड़ुइया तुहका पीटब। अरे मोरी अम्मा, घरा से ना भगावा, हम जानबूझ के थोड़ा बेमरिया पाली लिहन है कि मिर्गिया हमरे आवे लागे। ए भौजी, हमरउ मेहररुआ जानबूझ के बेमरिया ना मोल लेहे रही, लेकिन हमरे मेहररियो के तो भगवाए दिहे हो घरा से। अब आपन बारी आई तो काहे के चिल्लाती है? हमार तो 6 महीना इलाज भा, हम एकदम चंगी होइ गएन। अब दोबारा हमरे टीबी होबे न करे कब्बो। लेकिन तुहका भगवान जौन बीमारी दे दीन कि तोहार पूरी जिंदगिया न ठिकाए। यही के मारा कहा जात है भौजी कि केहू के साथे गलत नाय करे के चाही, नाय तो ओके सजा इंसान नाय, भगवान दियत है, भगवान। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। अरे छोटका, हमका माफ कइ दिया। अरे छोटका, तोरे साथे बहुत गलत करे हई, तब हमरे साथे ऐसा हुआ था भाई। अरे हमसे का माफी मांगत यहाँ दीदी, अपने बूढ़ा से माफी मांगा। माफी वाफी कुछ न मिले। इनका 6 महीना रहे के परा रहा, तू जाए के साल भर वही छगड़ी के सरिया में रहू, तब वही लागे घरे आयु।